हमारे साथ है रघुनाथ, फिर किस बात की चिंता। अम्मा। हाँ बिटिया। खाना बनान तारी, लियो खाए लियो। अच्छा बिटिया, तो खाए कि नहीं खाए? हे अम्मा, हम चौका बर्तन कर दीना, खाना दाना बनाए के रखी दीना, सब काम होई गवा। अब जाए दुकान खाए के, बस किंचा स्कूल जाए के हमका, नहीं तो देर होई जइहे। लड़िका आए के पहिले न बैठी जाती है, मैडम देर होई जाती तो फिर प्रिंसिपल सर हमें डांटत ही, खातिर आज जल्दी निखरे हमका। हाँ, हाँ बिटिया, जाओ, काहे नहीं भाई, अब नई नई नौकरी लागी तुम्हारी तो टेम पर आवा करो, टेम पर जावा करो। का पता जौन है कि प्रिंसिपल मास्टर जौन है कि प्रमोशन ही कर दिए साल 2 साल बाद ही। हम तो कही तब नौकरी लाग गए, तुम्हारा सपना पूरा होइगा, मास्टराइन बने के ना। अब अपन आशा से लड़िका ढूंढब शुरू करी, अपन बियाह शादी कराई दई। ए अम्मा, एक बात बताए दई, तो बियाह शादी हम जहाँ करबै, जहाँ हमार सास हमका नौकरी करावे, हमार मनसवा हमका नौकरी करवावे। हाँ, नौकरी तो हम छोड़ब ना, बहुत मेहनत से पढ़ी लिखी के हम नौकरी पावा है, हम छोड़ब ना नौकरी। जहाँ हमार सास हमार मनसवा नौकरी करे दई, हुआँ हम जौन है कि बियाह करबै। अरे तो बिटिया, पहिले से तय तोहरा कइ लीन जाई, तब्बे अपन मेहनत से नौकरी पाए है, तो ऐसा न थोड़े कि नौकरी का छोड़ाई दिए, सरकारी नौकरी मिली है। अरे बिट्टू की माई, काहे टेंशन लिए तू है? ऐसा रिश्ता हम लइके आयन है। चाची नमस्ते। नमस्ते बच्ची, नमस्ते। बैठ जा 2 मिनट, तो स्कूले जा, रिश्ता सुन लियो। बिटिया रे, ले खाना या तो धरिया, या तो चाची खातिन एक प्लेट और लाया निखार के। बिट्टा के महतारी, हम खाना खाए पी के आयन है, तुम खाओ, कौनो बात नहीं ना, टोले पड़ोसी के बात आए, बैठी जाबे हम। हले बहनी, ऊपर बैठ के आराम से बतलाओ, नीचे बैठ के खाई लिया। मान सम्मान तो तुम्हारे महतारी बिटियन के कोटि कोटि भरा है। ए चाची, जाओ बतावा को जल्दी बताओ, नहीं तो फिर अम्मा का बताई दी, हम जाई जाए स्कूले, देर होती हमका। अरे रह जा बिट्टा, बस 2 मिनट। जहाँ से रिश्ता लगवाई था अपने बहिनी खिया से, बहिने तो आए न्योता खाए के, बहुत टॉप का लड़िका है, जान लिया। हम बात बतकही सब कई लीना है। कहिन कि हम कहन हमारे टोला का बिटिया आए, बिट्टा, आ जौन है कि भाई मेहनत करी, शुरू से पढ़ी लिखी, सरकारी नौकरी पाई सी, मेम बनी गए, लेकिन नौकरी वह छोड़ी ना, अगर करो तो कई लियो बियाह। अच्छा, फिर का कहिनी? फिर बहिनी सब राजी हैं, ओके जौन है कि लड़िका राजी है, महतारी सब राजी, घर भर कहिन हम बियाह कर लेबे, नौकरी काहे छोड़ौबे? जब शुरू से मेहनत करिस बिटिया तो नौकरी करी, हमका कौनो एतराज थोड़े है। और उनकी दुई दुई ठई बिटिया हमें, वे सब काम धंधा करती नहीं है, कहिन काम धंधा हम सब जनी मिलके कर लियावा करबे, दुल्हन आवे, आवे के अपन नौकरी चाकरी करे, हमका कौनो एतराज नहीं, अपन आगे का भविष्य देखे, अपन जौन है कि ओका भविष्य उजियार होई है, हमका का करे, हमका इससे बढ़ के खुशी तो कुछ थोड़े होई। ये अम्मा, ये बीत के सास, ये बीत के मनसवा बहुत कमई मिला थी, तो यह रिश्ता तय कर लियो, ठीक तो है। आज तक का हम जहाँ जहाँ बात बतकही करियन, हम पंचे स्कूलन में यहाँ सब जनी तय करौती हैं रिश्ता, लेकिन कहूँ की सासे राजी नहीं कि नौकरी बियाहे के बाद ही करे दिए, सब कहते कि नौकरी छोड़वा दिया, लेकिन हम नौकरी छाड़ा नहीं चाहिए था, यह रिश्ता कहीं अपन तय कर लियो। बिटिया, आज स्कूल से आई जा लौटी के, तब काली जौन है उनका बुलवाई लीन जाए और लड़िका का बुलवाई लीन जाए। अपन तुमहू दोनों जने लड़िका लड़की मिलके बात कर लिया, हमहू अपन समधिन उनसे बात कर लई, अपन बनी पटे त अपन कर लीन जाए, लेकिन जौन बात है खुला कहे नहीं बच्ची, सही कहे ना? हाँ, हाँ, काहे नहीं? अरे हम तो कही बिट्टा आज ना जाओ पढ़ावे, एक दिन छुट्टी ले लिया, अपने प्रिंसिपल सर से कह दियो ना कि हम आज ना उबे, हमारा रिश्ता तय होई रहा, हम आज जाए बुलवाई लई, आज जाए। हाँ, कहत रहे जाए तो बताए जसुआ फोन करके, हम अबहिने बुलवाई लई। हे बिटिया, लई ले छुट्टी, हम तो कही था। अच्छा, चलो अम्मा, देखी बात करके प्रिंसिपल सर से, अगर मान जइहें तो फिर मानिन जइहें फिर। हेलो। हेलो। हाँ जी सर, नमस्ते। अरे नमस्ते मैडम, आई नहीं हो स्कूल अभी तक? सर, वो क्या है ना, थोड़ा इमरजेंसी है, वो हमारे रिश्ते के लिए लोग आ रहे हैं घर पे, तो मुझे आज की छुट्टी चाहिए थी। अरे, दूसरी वाली मैडम भी छुट्टी ले रखी हैं, लेकिन तुम्हारे रिश्ते वाली बात है तो चलो कोई ना, हम मैनेज कर लेंगे, लेकिन बस आज ही, हाँ, कल आना पड़ेगा। अरे सर, सर, पक्का कल तो मैं आऊँगी, इतनी छुट्टी थोड़ी ना ले सकती हूँ मैं। मुझे पता है कि आप भी कैसे मैनेज करते हो बच्चों को। चलो ठीक है सर, फिर हमारी छुट्टी चढ़ा देना। ठीक, ठीक। मानी गए प्रिंसिपल सर? हाँ अम्मा, मान तो गए। आजे अपन देखवाई सुनवाई जौन करे के कर लियो, काल से हमका जाके स्कूल ज्यादा हर्जा नहीं करे के। बस, बस बिटिया, हम फोन करी देखो बहिन। जाता है घंटीवा। हेलो, अरे राम लखन की महतारी से बात कराई दिया ती। हाँ, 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 हाँ। अरे उनसे कह दिया जहाँ से रिश्ता लगाए रहे न है, वही गाँव का आज चली आवे सब जने। हाँ, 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 बस घंटा 2 घंटा भरे, हाँ। चलो ठीक, हम फोन रखी थे, काटी थे फोन। आए जइहें तो फोन करिहें नहरिया तक का, फिर ना घर पइहें तो अपन जौन है, केहू जाई नहरिया पर से ले आई। ठीक है, ठीक है भैया, बस बिट्टा कमाई 2 घंटा में आवत है, घंटे 2 घंटा में आई जइहें, गाड़ी से अइहें सब। चलो बिटिया, फिर जौन है तैयारी बनाई लिए तो वहूँ, जौन है कि नाश्ता पानी की व्यवस्था कर लिए, पकौड़ी सकौड़ी इनका। ठीक है अम्मा, तुम टेंशन न लियो, कौनो तैयारी बनावे के नहीं, दुआर सब लीपा पोता रखा, साफ सुथरा, घर मा सब साफ सुथरा, बस अकौड़ी पकौड़ी बनावे के तो बनाई लिया हम। देख लिया भाई, एक दूसरे के यहाँ लड़की लड़का पसंद कर लिया जाओ, अपन बात बतकही कर लिया जाओ हमारे बिट्टो का। हाँ भाई, हमार बिटिया जन्म जन्मांतर तक का रिश्ता जोरी रहे। बस यहाँ एक बहन जी शरत है कि हमार बिटिया नौकरी नहीं छोड़ा चाहत, इतनी मेहनत से पढ़ी लिख के जौन है नौकरी पाइस तो कहत कि जहाँ बियाह होई नौकरी जरूर करब। अरे बहन जी, हमका पता है कि बिटिया नौकरी करत है, और जौन है कि हमका नौकरी से कौनो एतराज नहीं। इनके भविष्य का बात है, अपन भविष्य बनाइन है तो वही का जौन है आगे चलावें, इतनी मेहनत से नौकरी पाइन, हमका कौनो परेशानी नहीं ना। हमें रिश्ता हमका मंजूर है, हमें बेटवा को मंजूर है, बिटिया पसंद है आपकी। चला समधिन, फिर हमहू कहिया जौन है कि रिश्ता पसंद है, मुँह मीठा करत जा भाई सब जने। फिर जब सारी टेंशन यह रही कि बिटिया के हमें नौकरी ना छूटे के चाहिए, तो बस यह टेंशन हमार दूर हो गई, समझो हमार बिटिया का लाइफ बनी गई। बस ही मुँह मीठा करत जाओ अपन जौन है। हाँ, काहे नहीं समधिन, अपन बियाहे के तैयारी करत जाओ फिर। बाकी और कौनो बात बतकही हमारी बिटिया से करा चाहो तो कर लियो, खाना दाना में हर चीज में फॉरवर्ड है, बनाए खवाए के चौका बासन करके पूरा काम कर धई के तब स्कूल जात, स्कूल से लौट के आवत तो फिर खाना बनावत, हम नहीं करित कुछ। अपन स्कूल के भी जिम्मेदारी संभारत, घर के जिम्मेदारी संभारत, नौकरी करत है। अरे यहाँ हुआ इनका चाहिए तो बच्ची, सैलरी वैलरी कतनी है तुम्हार, जौन है कि गवर्नमेंट नौकरी आए? जी, सैलरी हमार 40,000 है, गवर्नमेंट नौकरी है। चलो फिर बढ़िया, 40,000 है, अपने अकाउंट में रखियो, हमसे कौनो मतलब नहीं ना, अपने भविष्य कहिया आने वाले अपन तुमका काम दे आए। बस यह है कि घर में जिम्मेदारी समझे अपन जौन है कि खाए बनाए के अपने ससुरे वालन के, बाकी दीदी तुम्हारी नंद है हेल्प करे खातिर, हम है ना बहन कर लई थे, इतनी बूढ़ी नहीं होई गए करवाई थे, बिटिया हमारी दीदी ठैया सब करवाई द्यावा करिहैं। हाँ, टेंशन ना लिहो, अपने स्कूल करे घरहू करवाई लीन करे, सबके साथे मिले सबका हेल्प करवाई लेवा करी। जी ठीक है। चलो फिर बहन जी, रिश्ता पक्का, अपन डेट वेट निखरवाए फिक्स कर लीन जाए फिर। हाँ हाँ बहन जी, बिल्कुल फिक्स कर लीन जाए। दीदी रे, हमका तो कुछ बात समझ में नहीं आई। अम्मा गई है जौन है भैया के लिए लड़की देखे, वहाँ नौकरी वाली पतवाह। अरे एक बात बताओ, बियाह के बाद के नौकरी करत है? उका ना चाहिए कि जौन है कि बियाह करवाए के नौकरी छोड़वाई दिए। आखिर वही नौकरी करिहैं, आए के तो का हम पंचे नौकरानी आहिन तो खाना दाना बनउबे? अरे चुप्पे रहा, अम्मा का का कौनो बेवकूफ समझे हैं? कुछ तो अम्मा सोच के हामी कारी भरिस होई। हम बिटियन कहिया काम काहे कराई अम्मा, आई? हम पंचे नौकर थोड़े आहिन, अतना मुहात है। अब्बे जान लियो हम करित है, जब भैया के बियाह होई जाए जौने दिन से थोड़े करबे हम पंचे काम धंधा। तो फिर काहे जौने नौकरी खातिर हामी कारी भरिस कि हम नौकरी वाली पतवाह करबई? आखिर वह तो चली जावा करी सुबेरे निखर के स्कूले पढ़ावे, संझा का आवा करी, दिन भर काम धंधा शाम सुबह के आई सब को करी फिरी। टेंशन न ले बहिनी, वहाँ आवे तो दे, ते अम्मा का तो बातचीत करा जाई। हरे राम राम, थकी गयन। आइ गई भौजाई देख के। आउ का आइ गए, तुम्हारा काहे चूनी चोकरा की तरह मुँह बना है? भैया कहाँ है? भैया चला गवा ड्यूटी पर अपने वैसी न से। जा एक गिलास ताई पानी लाया। नौकराइन पानी ले आई। सुन लिया कान खोल के अम्मा, जौने दिन से भौजाई आई गई है घर में, वही दिन से ना करबे कुछ। अबे करे दे था। तुम दोनों का सोचे हो, आय? कि भौजाई आई जाइए तब ना तुम दोनों जन से काम करवावा जाई? अरे तो अम्मा तोहिन बता, भौजाई तो तोय लाई रही नौकरी वाली, तो आखिर वह तो चली जावा करी पूरा दिन का काम धंधा, शाम सुबह खाना पीना ये सब को करी? हमारे पंचन के मूड़े माथे, यानी कि भौजाई आए हमका पंचन का फुर्सत नहीं ना। अरे तुम दोनों जनी अपनी अम्मा के बेवकूफ समझे हैं? ऐसे कैसे अपनी दोनों बिटियन का काम करे दिया? वही करके जाई कुल खाना पीना, लौट के आई तो फिर कुल ही बनाई वही खाना पीना। अच्छा, कैसे करके जाई? वही का सबेरे सबेरे बियार होए लगी है स्कूल जाए, तो वह करके जाई? पहली बात तो तुमका अम्मा कह दिया कि चाहत रहा कि भाई बियाह करे के होए, तो बियाह के बाद ही नौकरी हम छोड़वाई दिया, तब तो आए रही बात। अरे तोही का पता है, तोरी भौजाई हुए वाली भौजाई का 40,000 रुपया महीना तनख्वाह है, 40,000 रुपया महीना। अरे तो होई अम्मा तो का तोही का दई दई? अरे अम्मा का दिमाग देखी सब आगे आगे, चापलूसी करे कहीं, प्यार प्रेम से वैसे पैसा निखरवावे है, तब्बे तो तुमका पंचन के 5-5, 10-10 हजार वाले सूट पहिराई पउबई, ऐसन थोड़े। अबहिन तो चला 200-400 वाले पहिन तू, जौने दिन से भौजाई आ जाई, पैसा लियावा करबे तनख्वाह, आधा वही से ले लियावा करबे, तो वही दिन से तुमका पंचन के 5-5 हजार वाले सूट ले दियावा करबे। हाँ, तई सोच के देखा, 40,000 रुपया। अरे वाह, मान गए हमारी अम्मा का दिमाग, तब्बे तो हम कहन हमारी अम्मा काहे हामी कारी भर लिहिसी। हाँ, बिटियन का तो हम कहन ध्यान नहीं ना दिया तो नौकरानी बनाए के छाड़ी दई। 5-5 हजार वाले सूट पहिरे के पउबे, टोला मोहल्ला में गाँव गोतरी बिटिया अत्ते के तो कबो आँखिन ना देखिन होइहैं। तब्बे तो तुम पंचे घबरातू परेशान न हुआ। तुम्हार महतारी आही, तुमका पंचे का ना मानब मोहब। ये अम्मा, संझा का भैया आवे तो कह दे हमका पंचन का सोने का हार बनवाओ, और 10-10 हजार के, 20-20 हजार के लहंगा लिए बराते जाबे। आखिर मास्टराइन जौन है कि भौजी मिल रही है, 40-40 हजार रुपया तनख्वाह है, तो भैया से कह दे अब हमहू का बनवाए के हमका पंचन का दिया, पहिर के बराते जाब सोने का हार। हाँ, अपन चाहे जहाँ से भैया कर्जा पानी लइके दिए, धीरे धीरे अपन भौजी कमाबे करी, इतना तनखा पावत अदा कर दिया है। अरे काहे नहीं, दुई जन का सोने का हार, सोने का झुमका, और 20-20, 15-15, 20-20 हजार वाले लहंगा सब बनवाई दिया बा। हाँ, धूमधाम से बराते जाए, पूरी बरात में तुम्हें दोनों नंदई नंदई दिखे के चाहिए। अरे वाह अम्मा, हम तो सोचित रहन कि हमका पंचन का खाली नौकरानी बनाई। चल अब ज्यादा सोचा विचारा ना, तोहार अम्मा ऐसा नहीं खोपड़ी के बार पकाई सी, ठीक है ना? देख लियो, भौजी भौजी लगाए रही, सब जनी का जनी कहाँ भीतर एक घुसी, बारात आई। अम्मा, ए बहिनी माँ। अरे भसी बेटवा, उतरे रहे ना, आरती के थरिया सजाइत रहन। हम कहेन अम्मा, लक्ष्मी जौन है घर के पहली पहली कदम धरी रही घर में, तो आरती वारती कैदे से उतारी दई। हाँ, हमार भौजी आई है भाई पहली बार, तो आरती तो उतारब बनतई है। अरे वाह, कितने घर भर कितने अच्छे हैं, अच्छे विचार हैं सासू मम्मी के। घर जौन है बहुअन कहिया लक्ष्मी मानी रही। अब मनई का चाहिए, लेकिन बहुत अच्छी हैं सब सासू मम्मी, कहाँ मानती हैं बहुअन का लक्ष्मी। ओम जय जय बहू रानी, स्वामी जय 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 भौजी रानी, हमारे घर मा आयो, हमारे घर मा आयो, ना भरवब तुमसे पानी। ओम जय जय लक्ष्मी रानी, ओम जय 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 भौजी रानी। सुबह शाम तुम चाय बनायो और साथ में पकौड़े तल्यो, हम सब मिल के खाबै, हम सब मिल के खाबै, हमरी बहू रानी। ओम जय जय बहू रानी, ओम जय जय भौजी रानी। बहुत बढ़िया आरती गाइनी। आओ, आओ, पतोहिया, आओ, आओ, लक्ष्मी, पैर बढ़ाए के आगे धर के भीतर गृह प्रवेश करत चली आओ। आओ भौजी, आओ। ई देखा, नानी हमारी सोती हैं अबई तक का परी। बिटिया, ए बिटिया, बिटिया रे, बिटिया, उठी जइहा कि एक एक बाल्टी पानी डारी दोनों जनन के ऊपर। काय अम्मा, अब त भौजी आए गए तब ना सबेरे सबेरे हमका पंचन का जगाई दिहौ। हाँ नहीं तब, अब त कम से कम आई तब चाह नाश्ता खाना पानी बनावे कि हमहिन पंचे उठी जाई सबेरे सबेरे, फिर उनका आइन कौन फायदा भवा? नानी होरी, थोड़ा दिमाग अकिल लगाए के बात करा करो। भेजे में तुम्हरे पंचन के ना ग्वाबर घुसा, ग्वाबर। का री ग्वाबर घुसा है? नानी होरी, हम या कहित है कि अबे पूरे महीना भर कम से कम वही के हाथे में चाह पानी नाश्ता सब कुछ दिया जाओ, सब जनी बनाए बनाए खाना पानी, जौने वही का ई ना लागे कि हमारी हेल्प कऊ नहीं करवावत है। एक बार हाथे में तनखा तो फिर आवे दियो, जब आदत ही बन जाए वही का दिया के तनखा जब मांगे लगबे ना तो फिर धीरे धीरे काम छोड़ दिया सब जनी। अरे हाँ रे अम्मा, ई त सोचबे नहीं भई ना कि तनखा हो हमका पंचन का लिए का चापलूसी करके। त यही खातिन त नानी होरी कहित कि अकिलन मइहाँ ग्वाबर घुसा, पत्थर भारे हैं तुम्हरे पंचन के अकिलन मइहाँ। कुछ पावे के लिए थोड़ा बहुत कुछ खोवे के परत है, थोड़ा मेहनत कर लिया यही महीना भरी। 1 तारीख का वही के तनखा आ जाई पतोहिया के, तब जब लई लीन जाए त फिर काम छोड़ दियो। हाँ, फिर नंचिया के जब तनखा वाली होई त फिर दो चार रोज कर लीन करे। अब चलो जल्दी से, एक जनी चाह बनाई लियो, एक जनी पकौड़ी बनाई लियो, बासन भरावा धोए के। अब वही का बिस्तरन पहिया पहुँचाई दियो, हम जल्दी से खाना का तैयारी कर दई और टिफिन पैक करके वही का दे दई जाई स्कूले वहाँ। अरे हाँ अम्मा, बस फटाफट अबहिन करी। ए अम्मा, भूलियो ना, 5-5 हजार के सूट देवावे के वादा करे रहे हो। अरे बिटिया, आवे त दिया तनखा, 5-5 का 10-10 हजार के देवाई दिया अब। बस ये अम्मा, बहिने चाह पकौड़ी बना के तैयार करी हम दुई जनी। चला भला दिमाग तो आवा, आखिर तनखा लिया पतोहिया से तो कुछ तो काम करे इनका परी अब भाई, नहीं ना उधर तौने वही का शक ना हुए। प्रभु आपकी कृपा से सब काम हो रहा है, करते हो तुम मेरे भगवन, मेरा नाम हो रहा है। अरे बाप रे बाप, बड़ी देर होई गई, केहू हमका जगउबो नहीं भवा। का कहिहैं सासू मम्मी, का कहिहैं नंद होरी कि भौजी अबे तक का परिन रही। हमार जौन है कि हस्बैंड भी उठी के चले गए, केहू नहीं जगावा हमका। जल्दी जाई, पहली रसम रसोई के करी के फटाफट हमका स्कूले जाए का है। अरे सासू मम्मी, हमका माफ कर दियो, उठे में देर होई गई तनिक। अरे, अरे पतोहिया, इतना हड़बड़ात घबरात काहे? बैठो, बैठ, बैठ, ई बेड पे बैठ पतोहिया, बैठ तो। अरे नहीं सासू अम्मा, आज तो खाना बनावे ले पहली रसम निभावे के ना हमका। अरे पतोहिया, तो टेंशन ना ले। हाँ, ज्यादा ई सब टिटपोंग हम नहीं करित रसम वसम। अब तोहिका इतना टेम कहाँ, बैठ जा, बैठ जा। लेकिन सासू मम्मी, हमका बे कौनो जल्दी नहीं न है, आराम से जाबे। सब कहू जानत कि शादी बियाह भवा, आराम से स्कूले जाबे, कौनो इतनी जल्दी स्कूले जाए के नहीं परी। और नहीं तो हम तो अपने प्रिंसिपल सर से बातों कर लीना रहे कि अगर ज्यादा जौन है कि ससुराल में काम धंधा रही तो हम 10-15 दिन के छुट्टी ले लियाबे। अरे नाहीं पतोहिया, ई का बोला, छुट्टी काहे लइ लिया है फालतू में? यहाँ तनख्वाह वनख्वाह काटी जाई, हैं? 15 दिन का तनख्वाह कटि के आई, छुट्टी लिया कौनो जरूरत नहीं न, हैं? स्कूले जा, हम सब जनी करे वाली घर मा है, नहीं के टेंशन ना लियो। जौन है तुम्हारी दीदी नंद है, कौनो टेंशन वाली बात नहीं ना। धन्यवाद सासू मम्मी, बहुत अच्छी सोच है आपके। नहीं आजकल की सासू मम्मी कहाँ भी सोचती, वे तो सबसे पहले यह सोचती कि घर के काम धंधा करें तो फिर बाद में ड्यूटी डाटी करें, और जल्दी से ड्यूटी नहीं करे देती हैं। अरे पतोहिया, हम कुछ अलगे किस्म की सासू मम्मी हन। अच्छा हमार कहा मान तो बेड पर बैठे तो फिर बात बताई। अरे सासू मम्मी चले दी, अब खाना वाना बनवाई ले चले। सासू मम्मी के ये ऑर्डर है, बैठ जाओ। अब ठीक है ना? ले आ रे बिटिया दूना नाश्ता पानी अपने भाभी के लिए। अरे ई का कहा तू सासू मम्मी, हमका नाश्ता पानी आज बनावे के दिन आए तो नंदन से काहे बनवाए रही हूँ? भाभी जी, आपके लिए पकौड़ी लायन है, हम आपके लिए चाय लायन है। अरे आप लोग काहे बनाए, हम बनाई तो ना। आप लोग नंद होई के बताओ, काम कर रही, बनाई रही, अच्छा नहीं लागत ना। आज हमका बनाए के खियावे के चाहिए तुमका लोगन कहिया। अरे पतोहिया, ज्यादा सोच विचार ना, अब तोहिका जाए के हवे जौन है स्कूले नौकरी करे, और अपन चाह पकौड़ी खा, नाश्ता पानी कर, तैयार हुआ, तब तक खाना वैसी चढ़ाए बन रहा, टिफिन पैक कर दे, जा स्कूले अपने। धन्य होइ गए ऐसी नंद पाए के, और धन्य होइ गए सासू मम्मी ऐसी सासू मम्मी पाए के। हमका तो यकीने नहीं हुआ था आप लोगन खिया कि हम ससुराल में है ना, लागत कि हमारी सासू मम्मी नहीं, ये हमारी मम्मी आही। अच्छा चल ठीक है, बातें न कर, चल खाई ले, नाश्ता पानी कर ले। हाँ, सासू मम्मी आप लोग भी खाई लियो। हम लोग खाई लेबे बाहर, तुम हियाँ कमरा में बैठ के खाई लियो, खाए तैयार हुआ, हम खाना बनाए रहन, टिफिन पैक कर दे, जा स्कूले। अब ई थोड़े कि तुमका जौन है बेह के लेके आन तो तुम्हारे माथे सब रही, सब जने हिलमिल जुल के हमें घर में नियम है काम धंधा करे का। हेलो भाभी, हम लोग रख दीन, हम लोग जाइत है, अपन आप आराम से नाश्ता पानी कर लियो। धन्य होइ गए ऐसी सासू मम्मी पाए के, ऐसी नंदरानी पाए के। आराम से जौन है ड्यूटी चली जाई आज स्कूले। सब लोग हैं ये काम धंधा बाकी करे के। हो कोई मायके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। मेरे मायके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। सासू हमारी ममता की मूरत, इनमें नजर आए माँ जी की सूरत, इनमें नजर आए माँ जी की सूरत। ओ ससुर है पिताजी का भेष, पिया का घर प्यारा लगे। कोई मायके को दे दो संदेश, ससुराल घर प्यारा लगे। अम्मा, पकौड़ी नीकी बनी रहै, बढ़िया चरफर चरफर बनाएन। अरे बढ़िया तो बनी रहै, यही तना रोज रोज अपनी भौजाई का अच्छा से अच्छा खवाए खवाए अपनी ओरिया करे रहा चापलूसी मइहाँ, जौने जाने ना कि हमार पंचन का मेन मकसद का है। सासू मम्मी, हम जाए रहन स्कूले। सासू मम्मी, एक बात और पूछे के रहा है कि हम सलवार सूट तो पहिर के जाए सकित ना घर से बाहर? अरे हाँ पतोहिया, हाँ, कौनो ऑब्जेक्शन नहीं ना, सलवार सूट पहिन, आखिर तो एक टीचर है, मेम है, सब केउ जानत है हमारे गाँव में कि हमार पढ़ी लिखी पतोह है, मेम पतोह है। ठीक है सासू मम्मी, बस यह पूछे के रहा। अरे पतोहिया, टिफिन पैक करा रखा, रसोई में लइ ले जाए। ठीक है सासू मम्मी, हम जाए थे लेके, फिर वैसे ना निखर जाबे। हम कहन आप लोगन से बताई देई, फिर शाम तक का अउबे, शाम का छुट्टी होई 4 बजे, तो आवे में यहाँ लौटे में 5 बज जाई। अरे जाओ भाभी, कौनो टेंशन नहीं, काम धंधा के हियाँ के ज्यादा फिकर ना करियो। संझा कहीं आए तो लौट के अपन खाना वाना बनवाई लियो, बाकी कौनो टेंशन नहीं, जाओ। ठीक है पतोहिया, जा। ठीक है सासू मम्मी, धन्य होइ गए ऐसा परिवार पाए के। चली जल्दी जल्दी स्कूले जाई, आज सब लोग पहला दिन आए शादी के बाद ही कहीं सब लोग इंतजार करती हुई स्टाफ वाले सब लोग। कुछ दिन बाद। अरे अम्मा, काल 1 तारीख रही, भौजी के तनख्वाह तो मिली होई, बताइस नहीं, चुप्पे लाके धर लिहेस। देखा तो तैयार होई के निखरे तो पूछी तो भला। ठीक है अम्मा, पूछ ले, लइ ले ही लग गया, शॉपिंग वॉपिंग करे चली फिर, टेंशन ना लियो, पूछे तो दियो टाइम। सासू मम्मी, हम जाए रहन स्कूले। अरे पतोहिया, जात तो है, लेकिन ई बता, तोरी तनख्वाह कई तारीख का मिलत है? सासू मम्मी, कल मिल चुकी हमार तनख्वाह। अच्छा अच्छा, तो जौन है कि हाथे में नहीं दिया का मास्टर जी? सासू मम्मी, गवर्नमेंट जौन है दियात है, अकाउंट में दियात है, हमरे बैंक अकाउंट में है, तो जौन है हाथे में कौनो सवाले नहीं ना। अच्छा अच्छा, पतोहिया ई कही, पतोहिया कहे के रहा कि 40,000 रुपया तोहिका तनख्वाह मिलत है, तो 20,000 अपने खर्चा निखार के 20,000 हमका दे दे, घर का जौन है खर्चा वर्चा कुछ होइगा है, अपन जौन है कि ऐसी वैसी अपन अदा करे के थोड़ा ई बिटिवन कहिया अपन कपड़ा लत्ता लइ दई कहत नंद वंद कहिया तुम्हारी। अरे हाँ सासू मम्मी, कौनो टेंशन नहीं ना, आप बताए नहीं पहले से। अच्छा हम जा रहे हैं स्कूल, उधर से अउबे तो निकलवाए के पैसा तुमका 20,000 हम दे द्याबे। ठीक है ठीक है पतोहिया, जा टिफिन में यहाँ आज पूरी सब्जी बनाए तोरी खातिन, जा लइ ले जाए हुए पैक करा रखा रसोइया में। हाँ ठीक है सासू मम्मी, आप पैसन के टेंशन ना लियो, हम लइके आए निखरवा के दे दे। दोनों नंदन का यहाँ लइ दियो कपड़ा, अपने लिए लइ लियो, हमरे लिए तो है ही, हमारे लिए कौनो कमी नहीं। तब ठीक है सासू मम्मी, हम चल रहे हैं फिर। ठीक है पतोहिया, ठीक है, जा। देख लिहा कैसा गेम खेलेन है। अरे अम्मा, 20,000 रुपया मिली तो 5-5, 6-6 हजार के सूट देवायो बढ़िया बढ़िया। हे अम्मा, यही लगे चांदी के पायला लइ ली हमका दुई जनिन का। बहुत दिन से हमार पंचिन का पहिरे का मन करता रहा। चला ठीक है, परेशान न हो, सब चीज लइ द्याबइ। हाँ, नहीं तो संझक निखरवाए के पैसा लाए के हाथे में दिया तो। अरे अम्मा, वो बहुत समझदार है, हमरे पंचन के ऊपर बहुत विश्वास करत है भाभी, वो लाए के दइ देई पैसा। चलो ठीक, अच्छा। अरे यार, करी तो कहाँ से करी, हमरे तो कुछ समझ में नहीं आवत है। अब उधार लइ ले बहिनियउ कहिया सब चीज, पायल लिहिन हमें बियाहे म, हार लिहिन, लहंगा 10-10 हजार के खरीदिन दोनों जनी, और कतना खर्चा कर्जा होई गवा है, ना एको बार हमें महतारी पूछे, ना बहिनियउ कि कहाँ से लायो, बस लइ ले धर लिहिन। अब सोनार का पैसा दिए का अदा करी, कैसे कैसे अदा करी हम? तनख्वाह हमार कम है, अपनी मेहरिया से हम लियावा नहीं चाहित है। हमार मेहरिया कही कि बियाह करिन 40,000 रुपया तनख्वाह दे के, तो हमरे माथे सब चीज कहिया पैसा कौड़ी दिए का। बहुत टाइम होइगा, धीरे धीरे अदा कर रहे ना, अदा ही नहीं होई रहा। ई बहिनियउ होरी का जनी का आफत करी करी के सोने का हार बनवाए बनवाए लिहिन बियाहे में यहाँ, 10-10 हजार का लहंगा लिहिन। अब रोजे सोनार का फोन आवत है, उतनी समय तो उधार लइ दीना है, अब कसा का अदा करी हम? काहे जी इतना परेशान लागी रहे हो आज? अरे नाई नाई, ऐसी कौनो बात नहीं ना, बस हम सोचित रहन कि आज स्कूल से लौटे में तुमका बड़ी देर होइ गई। हाँ, देर का, कल हमार सैलरी आई रहे तो हम कहेन आज निखरवाई लई। सासू मम्मी कहिन नाई कि हमका बड़ी जरूरत है, 20,000 रुपया अपनी सैलरी मा से, तनख्वाह मा से दइ दियो। और नंदन का यहाँ शॉपिंग करावे का है, कपड़ा लत्ता लिए का है, और जौन है कि और कौनो घर मा खर्चा होइहै, तो हम कहेन ठीक है, हम वैसे से निकरवा लउबइ। बतावा भला, अबहिन हम बियाहे में तनी कपड़ा लत्ता देवाई है ना, फिर बताओ हमें मेहरिया से मांगी लिहिन। तो वह फिर लइके आएन पैसा निखरवाए के। सासू मम्मी दरवाजे पर मिली नहीं तो हम सीधा कमरवे के चली आएन। हम कहेन चलो अपन बाद में यहाँ मिली है तो अपन दइ दियाबे। अब जा रहन हम हाथ पैर धोए, कपड़ा लत्ता चेंज करी के जा रहन खाना बनावे। लेकिन तुम्हरे चेहरे पर परेशानी हटी नहीं रही। आखिर तुम्हरी औरत आहिन, इतना तो हम तुमका पहिचानिन गएन। ई बताओ का परेशानी? आखिर हमसे न बतइहे, केहू दूसरे से बतावे जइहो? धन्य होइ गएन ऐसी औरत पाए के, कितना समझदार, कितना, मतलब तुम समझतू है। और अब इतना पूछ रही तो बताए दे रहन, बाकी जौन है कि हम कहू से हेल्प नहीं लियावा चाहित है। कहू से मतलब? अरे हम तुम्हरी औरत आहिन, तुम्हरी पत्नी आहिन, सुख दुख मा हमेशा बराबर का आधा आधा हिस्सा, हर चीज मा, सुख मा आधा बांटब तो दुख मा आधा बांटब, ऐसे काहे बोल रहे हो? बताओ तो आखिर कौन परेशानी है? अरे का बताई, हमार जब बियाह तय भवा तो दोनों बहिनीवा हमरी सोने का हार खरीदवाइन, 10-10 हजार के लहंगा खरीदवाइन, अम्मा पूरी शादी का पैसा हमसे लिहिन। अब सोनारन के फोन आए रहे और तुम तो जनतुए हमार 12-13 हजार सैलरी है, इससे ज्यादा सैलरी है नहीं, तो अब हम अदा कैसे कर पाई? और बार बार फोन आए रहे तो वही टेंशन में यहाँ रहे ना, हम कहू से पैसा मांगा चाहित नहीं रहन। अब देख लियो, इतने कपड़ा लत्ता तमाम जौन है कि लीना है, लहंगा खरीदवाइन, फिर भी तुमसे मांगे लीन, कितना इनका फिर शॉपिंग करब चाही। हाँ, ये बात तो है, लेकिन बतायो काहे नहीं? बताओ, इतनी टेंशन में बैठी हो, हैं? जब हम सरकारी नौकरी कर रहे हैं, 40,000 रुपया हमार सैलरी है, तो तुम बताए नहीं सकत रहे हो कि जौन है कि हमका जौन है कि दइ दियो, हम अदा कर दई। आखिर सोने का हार ऐसे थोड़े मिल जइहैं, हैं? बताओ। अच्छा, ये जौन पैसा निखरवाए के लानी, तुम्हार जौन है कि सोनार के देब ज्यादा जरूरी है? शॉपिंग तो आखिर अबहिन यही महीना करबे भई रहे नंदरानी होरी, तो वो तो अगले महीना होइ जाई। ये 20,000 रुपया जौन लइके आए, इनका पकड़ो और बैंक अकाउंट से काल्हि निकरवा के लेउबे, जौन 20,000 अउ पड़े, उनका पकड़े, और जौन सैलरी हमरे पास हर महीना आई, उनका सब लइ लेके अपन अदा कर दियो 2-3 महीना में। यहाँ घर के खर्चा तो चले करिहैं, ठीक है ना? वो जौन ज्यादा जरूरी हो काम करो। सासू मम्मी अइहैं तो सासू मम्मी के जब हम बताई दियाबे तो वो बहुत समझदार हैं, वो समझ जइहैं। अरे तुम तो यार हमार परेशानी दूर कर दिहो, लेकिन हम तुमसे एक भी पैसा लियावा नहीं चाहित है। अरे कैसी बात कर रहे, एक भी पैसा नहीं लियावा चाहत हो, हैं? आखिर हम तुम्हारी पत्नी आहिन, आप हमें पति आए हो, जौन है ऐसे कैसे बोल रहे? बराबर का हिस्सा भाई, बियाहे में मानित पैसा लगता है, तुम्हार सैलरी ज्यादा है नहीं तो हम दइ दियाबे तो का होइ जाई, हैं? सासू मम्मी आवे तो बस उनसे हम बताए दे, नहीं तो हम जाए रहन सासू मम्मी से बताए दियाबे, 2-3 महीना बाद फिर उनका हम देब तनख्वाह। धन्यवाद हमका समझे के लिए। लियो यही बैग में पैसा रखे हैं, हम सासू मम्मी से मुलाकात करके आइत है, खाना वाना बनवाए ले जाए। चलो हमार औरत इतनी अच्छी पढ़ी लिखी मिली, समझदार है। अरे अम्मा, तनी बियार होइ गई, अबे भौजी आई नहीं स्कूल से। कहूँ ऐसा नहीं कि जब हम पंचे वैसी गए ना खालेट वाला कहते तो वहाँ आके अपने कमरा में बैठी गए हुए, तो जाते नहीं पता नहीं लगाए तू कमरा कहीं है। आई तो गई है अम्मा, पैसा लेके आई हुई भौजी। सासू मम्मी, एक बात करे के रहा, बहुत जरूरी। अरे पतोहिया, हम तोहिन कौन आई तरहन कि आज हमार पतोहिया अब स्कूल से आई नहीं, बड़ी ब्यार होइ गई। हाँ सासू मम्मी, पैसा निकरवावे लागे ना है ना, ये लिए देर होइ गई रहे, लेकिन हम आई गए ना है बहुत पहले, हम देखे ना है बाहर कौन नहीं रहा, तो हम सीधा अपने कमरा चली गए ना है। अरे वाह भौजी, पैसा तो लेके आई है। अच्छा अच्छा पतोहिया, हम पंचे चली गए ना खालेट वाला कहती, एक जन के भय लड़का तो वही के गौनई भजन आई रही। अच्छा अच्छा सासू मम्मी, ई कहा यार ना सासू मम्मी कि अब की तनख्वाह ना मिली, अगले महीना न मिली, वही के अगले महीना न मिली, यानी 2-3 महीना तनख्वाह न मिली, वही के बाद फिर अपन खर्चा पानी ले लीन करियो। ठीक है सासू मम्मी, हम कहेन बताई दई अपन जौन है। हाँ, हाँ, पतोहिया, कौनो बात नहीं ना। चलो सासू मम्मी, सुबेरे सुबेरे आप लोग खाना बनाई देतू, सब जने टिफिन पैक कर देतू। अब इतने समय हम बनाए ले, आप लोग खात जाओ, फिर अपना आराम करा जाए, सवेरे जल्दी उठे के। हाँ, हाँ, ठीक है पतोहिया, चल बनाए ले चले। देख लिहा अम्मा, आखिर यस कौन बात की तनख्वाह न दिया है? कहूँ यस तो नहीं ना कि अपने नैहरे के पठावत हुए 2-3 महीना का तनख्वाह, शादी वादी करी नहीं के नैहरे वाले कर्जा पानी ले लीन हुए, अदा करत हुए। लागत हमका ऐसा नहीं कुछ डरामा कि का पता बैंक अकाउंट मा ट्रांसफर मार दियात हुए। हाँ, ई खातिन तो कहत कि 2-3 महीना ना दियावे। और का पता इके महतारीवा भाई भौजाई सिखाई पढ़ाई दीन हुई। पता तो लगावइन का परी, नहीं तो भैया से ई बात बतावे का परी। अब काल से जौन टिफिन बनाए बनाए अम्मा दई देतू रही, आ हम चाह पकौड़ी रोज दई देत रहन, काल से बंद है। अब करें, अब खाएं, अपने हाथे चाह नाश्ता बनावे, हमहू पंचन के बनाए खवावे, वही के बाद सबका खाना बनाए के धरें, तब जाए स्कूल। हाँ तो बताओ भैया, जब पैसा न दिया है तो केउ इनका बनाए के दई? पता नहीं अम्मा गुस्साए न गा हुआ कि तनख्वाह न दिया है तो पता नहीं का रिएक्शन रहा हुआ सबन का, घर भरेन का। ए जी, लियो खाना बनाए के लान, खाए लियो, आराम कर लियो, सवेरे जल्दी उठे का है। अरे अम्मा, कुछ कहिन त नहीं, तनख्वाह के मना करे तो? अरे नहीं, नहीं, सासू मम्मी बहुत अच्छी है, नंदरानी होरी बहुत अच्छी, मना काहे का करी है। लियो खाना बनाए के लान, फटाफट खाए लियो, काल हमें स्कूल में बाहरी लोग आए रहे, मीटिंग है तो हमका जल्दी निकले का है। अच्छा, अच्छा, ठीक है, तुमहू खा लियो, आराम करो फिर। सुबेर होइगा, नहाए धोए तैयार होइके भौजी अउतीन होइहैं कि नाश्ता पानी बनिगा होई, चली नाश्ता पानी कर ले, टिफिन ले ले, चली स्कूले भाग चली। हाँ, जो करिके धरा तउन खाइ लिया है। कह दिया, जा हमका पंचन का चाह पकौड़ी बनाओ, अपने लिए बनाओ, अब खाना बनाए के धरा तो जायो। ठीक करी अम्मा। हाँ, तो का वहाँ जौन है कि बिना करे चली जइहैं, तनखा लइ ले अइहैं अपने मइके का खोसिहैं, और करिके नौकरानी तरह हम पंचे दियाब। सासू मम्मी, हम जाए रहे ना, टिफिन इफिन कहाँ है सासू मम्मी? हम ले ले हुए, आज लंच वंच करबे है। अरे ऐसे कैसे चली जाई हो? नाश्ता वास्ता तो कल बहनी धरिन वही बनाए के रोज धरती हैं। कुछ नहीं नाश्ता पानी धरा, जा बनाए के हमका पंचन का चाह पकौड़े दिया हुआ है, और खुद चाह पकौड़ी बनाए के खाओ, चाहे तुम खाओ चाहे ना खाओ, और खाना पूरा बनाए के धर के तब जाओ। का होइगा सासू मम्मी? कौनो बात होइगा का? आप नाराज काहे हो हमसे? नाराज ना रहे तो का रहे? हमारी अम्मा तनख्वाह मांग ली, तब तनख्वाह का मना कर दीहिन। 2-3 महीना तनख्वाह है ना दिया, पंचे नौकराइन बनाए बनाए धरी, अपने मइके का तनख्वाह भेजती होइहैं, और का हुआ हमका पंचन का दिया है? आज से सुन ले पतोहिया, रोज खाना बनाए के धर के गोबर कंडा करिके तब जाइस स्कूल है। अरे सासू मम्मी, ई काया कहतू है? हम कौनो अपने मइके वइके तनख्वाह नहीं भेजित है, और गोबर कंडा ई सब करब तो हमका देर ना होइ जइहै? इतना काम कैसे करके हम स्कूल टाइम पर पहुँच सकित है? अच्छा सासू मम्मी, आज तो हम ना बनाए पउबे खाना, हमका बाहरी लोग मीटिंग के आए रहे तो हमका देर होइ रही। बाकी हम जौन है कल से सवेरे जल्दी उठ के खाना वाना बनाए के धर के तब जावा करब। लेकिन सासू मम्मी, पैसन के बताएन कि 2-3 महीना न दे पउबे, समस्या है। आखिर ऐसी कौन समस्या पतोहिया कि हमसे नहीं बताई सकत है? हे अम्मा, ई कहाँ बताइहैं? इनसे हम मना करे ना, हम बताई था ना, जौन कर्जा पानी कराए बियाहेन मइहाँ, दुनो जनी बहिनीवा सोने का हार गढ़वाइन, 10-10 हजार के लहंगा, और बाकी अन्य खर्चा जौन तुम पंचे करावत गई, सबन का कर्जा भरे खातिर हमार मेहरिया कहत कि हम 3 महीना के तनख्वाह अपन दई दियावा करबे, धीरे धीरे तुम अदा कर दियो 2-3 महीना के तनख्वाह मइहाँ, थोड़ा हम कमाबे। और नहीं बतावे दीना, तुमने तुम पंचे इतना सोच लिहो कि नैहरे में दिया है। पैसन के तुम्हारे पंचन के बहुत वैल्यू नजरन मइहाँ। पैसा दिए के मना कर दीस तो सीधा साफे जवाब दे दियो, काम धंधा करे कहिया। सीधा साफे जवाब दे दियो कि गोबर करकट करियो। वैसे तो बड़ा माया पीरा दिखातू रही, मतलब तुम तीनों जनी झूठिन का ड्रामा नाटक करतू रही, चापलूसी करतू रही। हाँ सासू मम्मी, यही बात रही है, ये मना कर दीन ना, नहीं हम बताई देइत। देखे बहिनी होरी, आज समझ में आइगा कि पैसा है तो सब कुछ है। अगर पैसा है तो सब प्यार करत मुहात है, नहीं तो फिर केहू नहीं। जैसन पैसा के मिनहा करें, जैसन सब जन के जवाबदारी शुरू होइ गए। आजकल के जमाने में पैसा नहीं के वैल्यू रह गए, अब इंसान के कौनो कीमत वैल्यू नहीं। बाकी बहिनी होरी, आप लोगन का वीडियो कैसे लगी, आप लोग जरूर कमेंट करके बताएं। दिव्या आरबीएल हमें चैनल का नाम है, तो चैनल का सब्सक्राइब करें और वीडियो को लाइक शेयर जरूर करें और जौन है कि चैनल का सब्सक्राइब कर लियो। तब तक के लिए बहिनी होरी, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।